हे अम्मा, हमहू ये घर का बेटवा होई, हमरो अधिकार है कि महतारी बाप के सेवा करी। यही से चुपचाप चलो हमरे घरे, जैसे हम अपने बाप महतारी के सेवा करत ही, वैसे तोहरो सबके करब। और जब छेदी बड़ा होइ जइहैं, कमाए दमाए लगिहैं, और फिर तू अपने बेटवा के लगे आई हुई, फिर हियाँ रहियो। हमरे दुनो परानी न रोकब, लेकिन अबहीं तू चला। हमार सार छेदी अबहीं बहुत छोट है, नादान है, का कइ पाए ऊ? इतना बड़ा जिम्मेदारी ऊ कहाँ लइके चल पाए? यही से सासू अम्मा, चला, जिद ना करा, चला हमरे साथे। और देखा, बाबू जी के तबीयत बहुत ज्यादा खराब है, देखत हा कैसे होइ जात है, झुरात चला जात है। हम लइके चलब, अच्छे से इलाज करा, जब ठीक होइ जइहैं तो फिर लाइके हियाँ छोड़ देबे हम। यही से अम्मा कहत ही, चला तू अपने बिटिया किहाँ रहू, बिटिया बेटवा मा कौनो फर्क ना है, जानियो, चलो। हे दीदी, हे जीजा, तोहरे दू जने के ई विचार सुन के हमका बहुत अच्छा लाग। हम जानता ही दीदी, तोहरे पे का बीतत होए, लेकिन एक भाई नालायक निकल गवा, लेकिन दीदी, तोहारे दूसर भाई नालायक ना निकरे। अपने महतारी बाप के सेवा कइ सकी थी, लेकिन काहे कि दीदी, अबहीं बहुत छोटे ही, अबहीं इतना जिम्मेदारी ना लइके चल पउबे। तोहार सबके बात सुन के, सुने ना हवा अम्मा बाबू का लइके जाए, तो हमें सुन के बहुत ही अच्छा लाग। अब हम रोकबो ना करबे, अम्मा बाबू का तू लइ जाओ। और लेकिन जौने दिन हम अपने अम्मा बाबू का जिम्मेदारी उठावे लायक होइ जाब, वही दिन हम अपने अम्मा बाबू का तोहरे घरे एक पल न रह दियब, हम अपने घरे राखब। लेकिन अबहीं हमरे अम्मा बाबू का लइके जा, सेवा करा दीदी, हमरे बाबू के दवाई करा, ताकि हमारे बाबू ठीक होइ जाएं। काहे कि हम ना चाहित कि हमरे दो जने के मूड़े पर से महतारी बाप का साया उठ जाए। हम अनाथ ना हुआ चाहित ही, यही से हम ना तोका मना करत है दीदी, लियाइ के लइके जा अम्मा बाबू का। हाँ भैया, हम अम्मा बाबू का लइके जाबे, लेकिन तू खूब मेहनत करा, खूब कमा, अच्छा बन जा, कमाए लागा, ताकि अम्मा बाबू का कोनो दुख तकलीफ न हुए। हाँ दीदी, हम